का तई खेतवा देख लिया, अगर बरका हो जोतवाइ द्या, तब जा आराम से कामे पाए। ठीक है, जाके देख लो। बाबू, हमका भैया के साथे नहीं खाई के, हमका आधा हिस्सा चाहिए। ठीक है दुल्हन, जब तोहका भैया के साथे नहीं रहे का, तो जौन हमरे पास प्रॉपर्टी है, खेत बारी, घर दुआर, बांट देब तोहरा। जौन तोहरे पास है बाबू, ओहमा ना है। जौन कागज पत्तर मा, खसरा खतौनी में जौन बा, हमका ओहमा आधा चाहिए। अरे तो भैया, खसरा खतौनी बरे जाए क होई बेल्हा तहसील। भैया हो, परेशान होए के जरूरत नहीं बा, रुका 2 मिनट। ये तो चंद्रकांत तिवारी, पुत्र सीताराम तिवारी, है ना? ले बाबू, ई खसरा है यार। ये तो नाम लेके चाहिए बाबू का। तो का भाई लिखा है बा? नाम थोड़ लेते ही। गाना? हाँ? जा प्रधान किहाँ चला जा, जरीब लाठा जौन होए ले आओ भैया। अपन नाप ले जौन होए, आधो आध लाई। भैया हो, जरीब लाठा लेवे के जरूरत ना है। जब हम गौने आवे लागे है, हमरे मम्मी इंची टेप हमका खरीद के दी। अब कहीं बिटिया 1-1 इंची आप जमीन बंटवाओ। है ना, ले बाबू, पकड़ा। का दुल्हन, ऐसो कौनो विकल्प है जौन इसकी बंटवारा ना हुए और सबको मिल के रही? समाज में बहुत बेइज्जती होत है। विकल्प काहे के नाइन बाबू? आहे विकल्प। जौन भैया के हाथे मलिकाना बा, ओका हमरे हाथे में द्या, तब तक केहू रही साथे बनाई खाई। अच्छा, बंटवारा ही बरे होता है। ये मलिकाना के बात रही। पागल ही हो तू, घर के लक्ष्मी हो, अना ले। 10,000 रुपया इनकम हमारे बा महीना के, 15,000 तोहरे हस्बैंड के बा, 25,000 होई के। हाँ। 1,000 ए महीना के खर्चा लेते हैं, 500 हम ली थी। अच्छा। ठीक है? हाँ। आई 23,500 रुपया बा। हाँ, ले पकड़ा। दे दे। हाँ, हाँ, ना पकड़ा, नहीं उड़ी है, हवा चलती है। ये 23,500 बा। ठीक है। अब आज से घरे के कार्यभार तोहका देखे के है। ठीक है। कहो बाबू। हाँ, अपन देख। चाहे प्लस होए, चाहे माइनस होए। ठीक है। और महीना का खर्चा कहाँ बता दी तुमका? बतावा। लिख लिया, ओका नहीं भूल जाबो ना। लिख लेबे करब। कागज कलम ले है? हाँ, बा है मेरे लगे। हाँ, तो ले ले कागज। डायरी फायरी सब है। बतावा। लिखा। बोला। एक बोरी पशुआहार 1,500 रुपये। हाँ, 1,500 होई। बाबू की दवाई 2,000 रुपये। 2,000 होई। लड़कियन के फीस आए 2,000 रुपये। होई के 2,000। 1,000 गैस सिलेंडर होइ गया। हाँ। हफ्तम चार, महीनम 4 दिन सब्जी आवत है। हाँ। 5 चौक 20, 2,000 का सब्जी होइ गया। लिख दीन। दो एक तीन होइ गया। हाँ। 8,000 के किराना होइ गया। लिख दीन। किराना का सामान। लिख दीन। जोड़ा कितना होइ गया? ए, का जोड़े क्या है? सोझे 15,500 होती है, 8,000 बचत है, तबे मलिकाना लेके बैठा। अब आज से तो ले लिहू मलिकाना। हाँ, बिल्कुल ले ले। हाँ, ठीक है। ई बतावा राम के मर्जी, कमाई हमरे मन से दुख है, खाए खाए सब मोटाता, तबे मलिकाना लेहे घूमता है यहाँ। ना है भैया, अब आज से तू मोटा, हम ईमानदारी से लेके दे देवा करब। लग गया। बहुत सुंदर किहो दुल्हन, तू मलिकाना हाथ में ले ली। का बाबू, अब आज से कमाए कमाए देवा करी, अब पूरा करिए भैया। अगले महीनवा खर्चो सुन ल्या, तोका रखा अंदर। बतावा है, बताए, हाँ, तू बताए दे। हाँ, लिखा, बतावत ही। धान तैयार होइ गया है। हाँ। 8,000 रुपया कटाई लागे, लिखा। लिख दीन। दुई बोरी डीएपी लागी, 3,000 रुपया। 1 कुंटल गेहूं बिया लेके आए, 6,000 रुपया। 5,000 रुपया लिखा जोताई और भराई खेते के। 3,000 रुपया चना, मटर, पियरा बोआ का है। जोड़ा कितना बा सब? ये तो 29,000 होती है। हाँ, हाँ, तो ठीक है, अगले महीने 29,000 खर्चा है। अब तू सब यही बतावा कि 23-24,000 रुपया का आमदनी है, तो और 5-6 हजार बा जौन कम पड़ता है, का कम अपने नैहर से ले आओ। कहो बाबू, मीठा मीठा गप, कड़ुआ कड़ुआ थू, जो घर का मालिक बनी यहाँ, तो फिर प्लस माइनस जौन होता है, दुल्हन ओका नोट ले। इतना होए भैया, हमें ले ये पे रुपया पकड़ा है का? का भा? अब करा आप मलिकाना। ए, तुरंत है। हमें ले बाबू, एक हाथ पकड़ा। अब हमसे गलती बहुत बड़ी भय है बाबू। हमार महतारी बाप रहन बेवकूफ, जौन हमका कहन कि जा कहूँ तहूँ अलग होइ जाओ। अब हम जिंदगी में बाबू कबो अलगाए के नाव न लेब, सबके साथे रहब एकदम। अच्छा, माई बाबू कहे चलती है। दुलहिन, या घर गृहस्थी, कहे यहाँ गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। ठीक है, जेके हिम्मत होए वही करा। एका मूसे के बिली में रुपया केउ नहीं लइ जाए के धरता है, सब यही घर में खर्चा हो। जा देखा खेतवा बरका बा हो, जा। जात ही राजू, बैठे ना देते। भाई बैठे दे।